हाँ कुलदीप, ई बतावा, इनका कब से रखे है? नौकरी पे रखे है कि? भैया, नौकरी पे हाँ। हाँ। कोई समोसा एक प्लेट टिकिया 10 रुपया रोजाना लेत हैं। अच्छा। काम चाहे जौन करावा इनसे। हाँ, हाँ। मेहरारू कपड़ो धोए सकत हैं, बेचारू पहुँच जइहें तो। अच्छा। लेकिन 10 और लेत हैं। अच्छा, कपड़ो धोइया। हाँ। अच्छा। अब ये है, लौंडा तई सही है, देखे दाखे मेहनती है। अच्छा। आ जाए जौन करे। अब समोसा ये छनवावत है, इनका सिखाए देहे या कि वैसन जौन आटे जुटा रहत है? ये? हाँ। इनका सिखावत है धीरे धीरे। हाँ, समोसा बनाई लेत हैं? समोसा हाँ, बनाई ली थी। कै रुपया के एक समोसा है? 20 रुपया के समोसा। और दुनिया में 5 रुपया के मिलता है, तोहरे हियाँ 20 रुपया के खरीदे जाए। तो जेके का ये खरीदबे करिए। गर्ज रहे तू, ई बतावा कि ग्राहक बोलावत है, भगावत है, धमकियावत है? ग्राहक। 20 रुपया समोसा बेचबे, ग्राहक अइहैं तोहरे लगे? हाँ, अइहैं। हैं? हाँ। कै ग्राहक अइहैं? जितना ग्राहक आवे चाहिए। तू मालिक जो है तो कहो। ये नौकर आटा है। कहो। अब मालिक तू है कि मालिक वो है नहीं, पहले क्लियर करा। मालिक हम ही, नौकर हम ही पैसा देत है, देखा के लेत है। यह देखा। कहो, अब मालिक के का समझा जाए? अब एक समझा। मालिक के नहीं है हम। मालिक के नहीं है तो का करे, अबे तक झूठ बोलत रहा? हमारे थोड़ो अटे नहीं किया भाई। कहो। हाँ। का का बेचत है? टिकिया, चाउमीन, समोसा। हाँ। बस। और चाउमीन कहाँ हियाँ दिखात है? चाउमीन? हाँ। ए, या बात चाउमीन। अरे, कच्ची चाउमीन है, तू तो कहा कि चाउमीन बेचत है, कहूँ बनी तो दिखात नहीं ना। अबहीं बनौबे, कहा कि ये तो चाउमीन की तो बनी। तो चाउमीन कितने के एक प्लेट देत है? 10 रुपये प्लेट। 10 रुपया प्लेट। हाँ। और समोसवा कै रुपया प्लेट? 5 रुपया के एक, 10 के दो। हाँ, बनाए के कैसे देत है? बनाए के 20। अच्छा, कै समोसा? एक समोसा 20। टमाटर वमाटर डालत है कि नहीं? अरे, टमाटर महंगा है, के टमाटर जाए? ऐसी का मतलब, 20 ठे रुपयो तो लेता है। नंबर एक, नंबर एक के बनवाई, 30 रुपये लागे नंबर एक बनवाई के। 30 रुपया लेत है? हाँ। नंबर एक के? हाँ। कैसे बनत है नंबर एक के? जैसे बने के चाहिए। वो में देसी घी डालत है? नहीं। तो फिर का, तेले के बनवाते कि रिफाइंड के? प्याज, उ तेल, प्याज, मरचा, हाँ। जीरा, हाँ। टमाटर, ये सब भूंजी तो। और मान लिया तेल, प्याज, मिर्चा और ये सब न डलवाओ जाए, का 5 रुपये के देत है? तबो 30 रुपये लागे जाई। ई कौन बात या यार, दुनिया खर्च कई के बनवा तबो 30 रुपया और कुछ दिन डलवाओ तबो 30 रुपया। हैं? हाँ। कहो भैया, मालिक ये हन कि आप हैं? हेल्पर, हाँ, देखा ना, ना बोले मत करना, हाँ। हाँ। मालिक हम ही यार होते हैं। कैसे जानी कि वो तो समोसा छानत है, तू तो खड़ा है। ए, हट, हट, हट। हट, हट। धमकियावत है यार तू तो उनका। देख ले भाई वाह। अबे समोसा छाने नहीं आवत तोहका? ना आइबे। सब आवत छाने। बतावा चटनिया कैसे बनावत है? चटनी टमाटर उठा के बाद अरारोट का है। अरारोट के? हाँ। अबहीं टमाटर काहे चलत रहा? हैं? कुछ पता नहीं नहीं यार, कहाँ से पकड़ लाए हैं? हैं? हाँ। का, कौनी हिंदुस्तानी कहूँ विदेशी तो न वहन? ना, ये कपड़ा धो बिना कर रखे है भैया। ए, के कपड़ा यार? कपड़े, कपड़ा धोया। 10 रुपया लेत हैं? 10 लेत हैं। 1000 लेत हैं यार, एक दिन का। एक दिन के 1000? हाँ। काव काव धोवत है? इनका? हाँ। इनका ये ठेल जा, दुकान हमारे जा। कपड़वा धोवत है का, का? कुछ ना कही था। हाँ। एक दिन के 1000 जो लेत है, हाँ। तो चड्ढी तो धोबिया ना। कुछ ना कही तनका। न चड्ढी धोआए मनई, लुगा उगा धोवत होब्या गाँव भरे के। कुछ ना है। हाँ। मजाक जिन करा। तो एक ही समोसा बनवा, कैसे बनवत है, देखिए। कैसे बनाई? अबे फोड़वा देला समोसा, घाटा लगवा देला 10 रुपया तक, 30 रुपया का हुए? अबहीं तोका हम मुर्गा बनाए देबे। ए, समझे तो? चावल बनावे, ए, ए, ए। कैसे बोलत है ने यार? स्कूल में कभू मुर्गा नहीं बना है? नहीं। हैं? मुर्गा का अंडा खा, मुर्गा का अंडा। तो तोहार भला करे, जात ही फिर हम। जा जी, समोसा कैसे निकालती वो देख ले, है। देख ले तोहार समोसा, और तोहार नहीं रह गया भरोसा, समझत है? हाँ। जय राम जी की। जय राम। जय राम ना करब, जय श्री राम करब। जा, जय श्री राम।